हुआँ कौनो गंजी ना है, ना हुआँ पियरा और गेहूँ आए। हुआँ तू गवइ ना रहे, का जनबे? अरे राजू, एक गाँव के हम प्रधान, हर इलाका के पता हमका बा, तू हमका बतौबे? हर इलाका के पता है, लेकिन मेड़ डाँड़ तू ना देखे जाता। अरे यार, ई चकरोट देखा, एका देखा, एका हमहीं मरवाए। पूरा 5 साल खाई गया, एक ही चकरोट देखावत है, वो कथा लायक है। हमका पता बा के के कौन खेत आ, के के कौन मेड़ आ। अरे यार, तोका प्रधान से मतलब है, खेते में हम कहाँ से आवत ही, कहाँ से ना है। अरे राजू, हम गाँव प्रधान है, इतना तो देखबे कर तू, वो पियरवा में से कहाँ निकल के आवत है। चली यार, देखी प्रधान रोज रोज हमका टहरावत है ससुर, पैसा ले ले हैं, अबे तक कॉलोनी कुछ पता ही ना है ना। 20,000 रुपया हम आपको दे देन, इनके चक्कर में फंस गए हम बिना मतलब के यार। आज अगर हमका मिल गए हुए तो आज कुछ ना कुछ अनबन होए। हमका बार बार कहत कहत घरे जात, घरे न पता लागे, घरे न मिली है। और घरे वाले कुछ बतौबो न करिए कहाँ गा हाँ, कहाँ ना है। चलते यार इनके पहिया देखी तो वहाँ बैठत होबे करिए, वहीं ज्यादा रहत, वहीं लुका लुका बैठा रहत है नोए। चल भाई, देखी तो 20,000 रुपया हम दे फंस गए, जान ले अब कैसे का होई। अब मो घरे बिगला जात ही अलग से, इनके कॉलोनी के चक्कर में बिना मतलब के। आज अगर कुछ हमका जनात है, कुछ अनबन करे के पड़े, तब ऐसी काम होए, यस तो काम होए ना। कोई अपने माने के चलावत हाँ, जौन मन कहता है तौन करत हाँ। इनका ससुर का हेरत हेरत हम परेशान हो गया ही, बड़ी समस्या है, का बताई भाई। हाँ भाई साहब, जय राम। अरे, ये प्रधान को आप पता है, पता लग पाई। प्रधान यार, 100 ग्राम जलेबी खाए के बैठा है, यहीं देखते ना है। अच्छा, वो बैठा है, इनका हेरत हेरत तो काहे के इनका प्रधान बना दीजिए, अब की प्रधान ना बनावा जी। देता हाँ, खुद देता हाँ। चल तो रुका, इनसे भाई बतलाए, हम पैसा लइके फंसाए यहाँ हमका। ई सरवा हियाँ का हेरत हेरत पहुँच गया यार? यही वजह से हम पाही रहे, ई सरवा हियाँ पहुँच गया। अब एका का बताई, तो जुगाड़ लगे का सारे चूतिया बनाई भेजी हैं, ना इसके साथ बवाल कर दे। हाँ प्रधान, जय राम। जय राम, जय राम। और गुरु? ठीक है, तो है कुछ अता पता रहा है, कहाँ बैठा था, कहाँ उठा था, तुका सेवारी सेवारी हम हेरी, घरे जाते। नहीं राजू, घर बैठा रहे, तो ऐसे दिमाग में हम क्या चला जाए, पहिया चला जाए, एक बार पहिया पा रहे से हम क्या थोड़ा तो तू यहाँ सेवारिया में चश्मी लगाए बैठा है। चश्मी ना भैया। मतलब का चाहत है, तो आई जतिया, जतिया सब धो उठे का? अरे हुआँ घरा भाई सब आवत जात रहा था, हम कह चली पहिए कुछ देर आराम कैली। पहिए पर आराम करा या कुछ करा, लेकिन कम से कम बताए तो आवा करा कि हम यहाँ आई, तो का गाँव देश के मनई हेरत रहे, तो तू का तो हियाँ बैठा, का तो हुआँ बैठा, तो कुछ पता ही नहीं ना। हाँ, राजू, जब देखा क्यों ना क्यों पहुँचे रहा तन तो का हियाँ करी? चश्मी लगाए तू बैठ गया, सेवारिया में तू का निकल अरे यार, नहीं यार, चश्मो लगाए ना, धूप बहुत होती है, ऐसी थोड़ा अखिया के फायदा करत। अखिया कमजोर है ये का? नहीं, कमजोर ना है, लेकिन घमो बहुत होता है। अब कमजोर लगा था तो का हम ही कराबे। काहे का? अरे तू यार, अबे कॉलोनी हमार कहा 20,000 रुपया हमसे ले लिया, सब कुछ कैला, तू तो दलाल हो गया था प्रधान के ज्यादा। अरे नहीं यार, कॉलोनी तो कम मिले तो कॉलोनी अभी ना काहे परेशान है? अरे 20,000 रुपया वो हमसे ले ले यार, तू हमारे के घुमावत आए, हमू, हमू, ये सेवारी, वो सेवारी, तो का हेरत ही यार। हाँ राजू, घरे रहित ना बहुत के पाही पाई ये, कहाँ घुमावत है तो का तू यार, वही बात करते हो। कौन बात करता है? कॉलोनिया तो कम मिले। अच्छा, ई बताओ, भैंसिया तो है, बच्चा केस के ना, हम लक्कत रहे, बच्चा करता है, दो सूत खाए के मिलते पहुँचे होते। भैंसिया तो अबे ना लामे है, कहते तो है, वहाँ पड़ौना 5-6 लीटर दूध देत है। का यार मजाक करत है तू? खवाए तो का? यार, वह मजाक। मजाक करते ही। अरे, कतो पड़ो दूध देत है? अरे, तोहरे ताई के जान देवे करे। चुप रहा यार, मजाक करत है यार। हमें कौन मजाक करे? तू मजाक करता ना, हम थोड़ से मजाक करते, तुझे मजाक लगा था। मजाक ना करता ही यार, तू यार झगड़ू भाई, का बताई? हाँ, हमका बताओ, तू बताओ, हमार कॉलोनिया का होए भाई, पैसा वैसा ले ले आ, ऐसा करा। कॉलोनिया तुहार नंबर में लगवा दे, तीन चार जने नंबर काट के तुहार लगवा दे। आइए, जल्दी आइए, थोड़ा थमा रहा बस। देखा हुआँ का अधिकारी जौन है, उनका एक बार ट्रांसफर नवा आए बा ना, ऐसे हमार जमा था ये ना, 10,000 रुपया और लागे। देखा है? 20,000। ए भाई, हम तोका जो, तोसी हाथ जोड़ते 20,000 हम दे दे, वही में adjust कर के वह दे के लाई दे, हमरे पैसा ना है ना। ई यार, नवा नवा है, मानत ओनत ना है ना। मानत मानत अपने जेब से लगावा यार। यार, अपने जेब से कितना लगाए, बहुत लगाए दे। का लगाया? 10,000 और दे दे बस। 10,000, 5,000 बनाए ना हमारी, ठीक है भाई? अरे, 10,000। तू अब समझा समझ के करावा। 10,000 दे दे, कॉलोनी तो हम लहवा देते ही। तो समझ करावा, पैसा वैसा ना है ना। तो हो गए, बता। चलो ठीक है, फिर बात करते हैं उनका, देखा हम मान जाए तो। चला हम देख लेते हैं। तू पाही और सेवारी और मेलहारी, यहाँ कुल ना मिला करा करा, एक ही ठिकाना बना। अरे हम घरे मिलबे भैया, तू चला झगरू। तो आज चश्मी लगा। ओए तू हाँ कमवा। चली भाई। पता ना कहाँ कहाँ से आई जात है ना, आरामो नहीं करे देते। पैसा कहा पैसा न दे है, कॉलोनी सबका चाहे, कॉलोनी अउती ना, ना कॉलोनी कहाँ से दे, हम अपने घरे से दे का? जा देखा तब का कॉलोनी लगे, ठीक है ना, अपने जबिया तोड़ी देबे। खेते होते तो बड़ी हरियाली होइ गई बाटे, गेहूं वहूं सब तैयार होए वाला बाटे। झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो, झकोरा मारे झुलनी। अरे अंडू, कहाँ झकोरा मारता है तू? बस भैया, यही मालिक ऐसे रखावत है भैया। तो इससे मारे हम कहाँ टहरत है, कोनो कुछ बुलाए उलाए है, कहाँ का तो कुछ? ना है, ना है भैया, और का हाल चाल है सब भैया? ठीक है। ई साड़ी वाड़ी कहाँ तू लेके आ रहता है? अरे गोरू ओरू रखावत है, इहे भी तो बांध होन दे बाटी भैया, गोरू बहुत चरत उरत है ना। अरे हम कहे मेहररुआ तू आए मारी साड़ी ओड़ी लेके भागी आया हिया। ना है भैया, और का हाल चाल है भैया? सब ठीक है, काहे से हिया का है आजकल ना, सब मेहरारू डेरात रहत है, हमें लाग की मारिस ओरिस, तू है लेके चला यहीं बनवत खाता है। ना है भैया हो, बनवत खा, अब जनता यहाँ जौन माहौल चलत बाटे भैया हो। तो और सब ठीक है? सब बढ़िया है भैया, तोहरे दुआ से एकदम है। अरे चुनौनो वाला है, तनी ध्यान दे रहा। अरे ना है भैया, एकदम बस ध्यान वो पूरा भरपूर रहे भैया। हाँ, केहू बहकावा में आया ना। ना है, ना है भैया हो। वोट एकदम बराबर जितना हो सबके मिलाए रहा। चला ठीक है भैया। चला ठीक है। हाँ, जा देख ले आपस से जौन देखत हुआ। चला ठीक है भैया। हाँ, चला ठीक है भैया, जय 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 राम भैया। और हो अनीस, का हाल है? ठीक है। कहाँ है सवारिया में काम करता है? अरे चला रहे हैं ऐसे। जुगाड़ उगाड़ देखे आ रहा का? जुगाड़ कहाँ मिलता? कब आया परदेसवा से? हो गए थे। एक हफ्ता हो गया। अरे ये सवारिया में का कर रहा है? घरे रह गया। अरे चला आए वैसे। देखा जुगाड़ उगाड़ चक्कर में ज्यादा ना रहा। ना कतो मारपीट हो जाए, मार खाई जाए तो हम फिर बहुत बुराई हो जाए। जब चक्कर में रहा तब ना मार खा। तो ई कावा कनवा के लगाया चक्कर है, कहाँ भाई, कहाँ बतलाए डावत है? मोबाइल के हाथ बतलावे करा। अरे कहाँ बतलाता है? अरे पड़ोसी के यहाँ बतलाते हैं अपने। पड़ोसी के यहाँ? और का? देखे आ रहे हैं ना, पड़ोसी लेके निकली है लाठी ना। अरे पड़ोसी ऑर्डर दे हैं। 4 दिन बरे आए हैं, ठीक ठाक से आराम से रह लिया, ओकरे बाद फिर चला जाओ। ढेर यारी अड़ोसी पड़ोसी चक्कर में ना पड़ा। ठीक है। ठीक है, जा उठा यहाँ से। सेवारी में घूमत हा तू राजू एकदम से। बतावा, आजकल के लौंडा एकदम जहाँ देखा हुआँ देखा, कोने फोन ले बैठा हुआँ, कतौ है सेवारी में तो कतौ है मेड़े पर। जमाना एकदम बदल गया बाटे, का बतावे। चला भाई, इनके सबके चक्कर में ना कर, आपे काम देखा। गेहूं सेहूं जौन वहाँ है, ये है, इनाय गेहूं सेहूं सब साँड़ खाए डावत हा, लाठी डंडा लेके रखा हो का ना, फोने पे लेहे जुटा रही है, सब कुछ फोनवे में बा। तब ई हरकेशवा या का? ई ससुर ये सेवारी है, हम का लुकान लुकान चलता है? रुक जा, आवे दे। का हो? अरे हरकेश, तू है? अरे प्रधान, तू हियाँ का करता है? ई तू मेड़वा का लुकान लुकान आवता सेवरिया में से? अरे हम गंजी खोदे गए रहे राजू। गंजी खोदे गए रहे? और का? आई गंजी, एमा गंजी देखाती है कतो? अरे राजू, एमा गंजी अगवा है, हियाँ पियरो को हरियर। अरे राजू, एमा पियरा हो गेहूं, इतनी बड़ी बड़ी पियरा फुलानी है, तू पियरवा में से निकला है, गंजी खोदे गए रहे। वहीं पिछुआ है राजू पियरवा की। देखा, हमका ढेर चूतिया ना बनावा। हुआँ कौनो गंजी ना है, ना हुआँ पियरा और गेहूं आए। हुआँ तू गवाई ना रहे, का जनबे? अरे राजू, ये गांव के हम प्रधान, हर इलाके के पता हमका बा, तू हमका बतौबे? हर इलाका के पता है, लेकिन मेड़ डाँड़ तू ना देखे जाता। अरे यार, ई चकरोट देखा, एका देखा, एका हमहीं मरवाए। पूरा 5 साल खाई गया, एक चकरोट देखावत है, वो कथा लायक है? हमहीं बनवाए तो हमका बतावा, मेड़ डाँड़ के खेत बारी के के हमका पता ना है ना, हमका पता बा के के कौन खेत आ, के के कौन मेड़ आ। अरे यार, तोका प्रधान से मतलब है कि खेते में हम कहाँ से आवत ही, कहाँ से ना है? अरे राजू, हम गाँव के प्रधान है, इतना तो देखबे कर तू, और पियरवा में से कहाँ निकल के आवत है? मतलब हम कहूँ जाबो न कहीं, जहाँ जाई तो उसे पूछ के जाई, बताई जाई। अरे तो ई लुकाए लुकाए काहे का आवत है? आय, खेते गा है, बढ़िया आवा निकर के टहरत कहीं खेते से, तू लुकाए लुकाए जैसे लागत है कतो चोराए के आवत है, केउ खदेरे होए। ई जौन फुलवा है, हाँ? यार, खड़े खड़े आउब ना, फुलवा टूट ये पियरवा फड़े ना, यही ताईं निहुर के आवत है, ठीक बा? ताकि नीचे नीचे पेड़ में लड़ी हम, ऊपर फूल न टूटे। अच्छा, दिमाग ना लगावा, हमका पता बा, अगर खड़े खड़े आउबे तो ई फूल तोहरे कुल लाग गे, और जब लाग गे तो सब जान जाइए तू सवारी मतलब पियरे में से निकल के आवता। ढेर दिमाग हमका ना बताया। दिमगवा ढेर तू लगावत आ कि हम लगावत? अच्छा, ई बतावा, छोड़ा ई सब, चला होइ गे जौन के हा। बियाह उआह के है ना अबे? अबे तो ना भा है। अबे ना भा? ए राजू, कब करबे? अरे, जब कहूँ होए तब करब राजू। क्यों, तो नहीं ना का? आई है कहाँ ससुरऊ? जब तू पियरा में से निकरबे, सवारी में टहरबे, तो तू बियाह होए? बियाह ना होए तू आए। बियाह करे वाले के सपना आवत है ना कि हम पियरा में घूमत है खेते में। हाँ राजू, जब आज हम देखे, काल केहू और देखे, तो गौना भर हम सबसे जब बताए दई है, तो जब बियाहवा वाले अइहैं, पूछिए केहू से, "भैया कौन लड़किया?" तो बताइए, वो तो सर सेवाई सेवाई टहरत है, रात रात में टहरत रहत है, तो का होए? ये पूरे गौनम तोसी बड़ा पिचाली केहू हइये न होए, ठीक है? तू ही ना। देखा, फालतू बात हमसे कहा ना। फालतू बात खुदे करता है। हम ये गाँव प्रधान ही। प्रधान। हमार जिम्मेदारी बनत कि हम अपने गाँव वाले के सही रास्ता देखाई। प्रधान है, एके मतलब ई ना है कि तोहका हमेशा सब तोहार मानत रही, सुनत रही तब। जौन पिचाल तू करता है घूम घूम चारों ओर ना। प्रधान के एक काम तोहसी भरा ना, 5 साल बीत चुका, पिचाल देखा था, चापो चाप करे है पिचाल। अरे चुप रहा यार, जहाँ खड़ा आई, हमरे बनवाई चकरोटा। का भाई, बहुत क्या? देखा था कितना अरे तो तोहका सबका का करे चाहिए भैया, अगर बात एक देख रहे तो है खेत बगल सबके है, एका देखा, वारी देखा, वो काट ले, वारी देखा, वो काट ले, चकरोट चुग जाता है और दोष देवे प्रधान के। नहीं, मतलब तोका हियस के आवत है, हियस के आवत है, ई देखाता है मेरे जान। आया राजू, ना देखा। हम ऐसे निकरे, हम कह जाए देखिए चकरोटवा जौन बनवाए रहे, का हाल है? तो देखत है तू का निकाल, वहाँ से चोरान भाग का आवत है। फिर पंचायत न कर, ठीक है, बस 4-5 महीना के बाद और है, ओकरे बाद तोसे मिला जाए, ठीक है? तो तू का जानता हम फिर प्रधान न होबे, हम फिर प्रधान हो। तोहे पूरे सातों पुष्टिया बाई है ना, आल औलाद तोहे प्रधान लड़े के चुनाव सोचबे न करिए, ठीक है? अरे यार, तू हमका ढेर ना बतावा, तुमका वैसा वोट ना देगा तो हमका बतावता है। हाँ, सारी प्रधानियाँ भाई हम खुलवा देता। जा, जा, ये तो है ससुरा, तो है बियाह ना होता। इनके ससुर के बियाह ना होए, ये ससुर सेवारी, सेवारी में टहरत है, इनके बियाह होए, बियाह ना होए इनके। उखाड़े का तू? कहाँ उखाड़े? का उखाड़िया? होबे न करे। निकल ला चुपचाप, ठीक है? तो होए ना बियाह अब। तू जाता है कि नहीं? सेवारी, सेवारी टहरत है, इनके बियाह होए। पता है? जा देखा ताप हो। मतलब सेवारी में टहरत है, पियर में लुकान आवत है, जैसे चोर आवत है। बतावा, गजब जमाना आइ गे बा। चली देखी प्रधनवा साहब, तुहीं मिले, वहीं पाइप होए, वहीं बैठा वहीं है। अगर आज हमका कुछ इधर उधर बताएन, तो आज तो भाई कुछ न कुछ होए जरूर। ये बार बार पैसा, पिछली बार गए तो हमसे 10,000 रुपया और मांगा था। इनके मतलब काम करे को ना है ना, तो जोटे बस 10,000 दे दा, 5,000 दे दा, 20,000 दे दा। इनके ससुर के ये नाटक लागा है। बतावा, हियाँ साले का हम परेशान होई, इनका मेड़े खेतहारी उघारी ढूंढी, हियाँ से बैठा रहिए तो चश्मी चश्मा लगाए, सवारियम का निका इनका मिला। आहो प्रधान, अरे हे प्रधान, प्रधान। क्या हो? अरे यार, तू निराश हो गए करके। तू है, हम कहीं के आप डराई गए यार। का डराई है? तो का मतलब का सुन के का जाई, तू हाँ कुछ समझ में आवत है कि नहीं? का बा? तुका का कहि गए रहेन हम? का बताया हमका? का भा, का भा? कॉलोनिया का भा यार, पैसो लइ लिहा, फिर से दोबारा 10,000 मांगे, वो कहूँ जतन हम कहि देन, कोनो मतलबे नहीं करत है का? कॉलोनिया का बताई यार, अब तो ई प्रधानिया देखा बीते वाली है, एमे कौनो कमवे ना होता है। तू खाली यहाँ चश्मी लगाए पहुड़ा रहा, तोसी कुछ होए हवा गहाए ना है। चश्मा लगाए चला आवे, यहाँ सेवारी में बैठे रहबे, पता ना केका टाइम दे रहा था, का करे, का ना। कमवे ऐसा ही होत ना है ना भैया, तू समझते ना है ना। देखो। अरे कहाँ समझाऊबे, पता हो केथा पैसवा लेहा तू जब ना समझा पैसवा तो। तू है ले, तू है कमवा हो, एक काम करा, अब प्रधान कुछ होए ना, एक बार सब अब प्रधान जाती है, काम साम सब बंद होई के बाद, एक काम करा, इंतजार करा, अगली बार जब हम प्रधान अरे तू भा हमार 20,000 रुपया दे दे बस। पैसवा हम थोड़ी ले, पैसवा दे दे हुआ। हुआ से ना, मतलब तुका दे, तुका जानी थी। तो एक तू काम, दे व्यवस्था कर दियो, का अब दे अगली बार हमका प्रधान फिर बनावा, कॉलोनी मिले। तू गए हमारे, तू हमारा जो अड्डे चाहे उ करा, चाहे कॉलोनिया दिया, चाहे देखा झगड़ू हो, झगड़ू वगड़ू ना, मार हो, तू 20,000 रुपया हमार कब देवे का बताओ बस। 20,000 अब नहीं, हमरे लगे अब तोरे दुआरे ना बैठब, नहीं मार को लार देब के तोका बचावे आए नहीं है। अब तू हमका अगली बार प्रधान बनवा, फिर तो कॉलोनी में। अगली बार की माँ का, तोका छोड़ा तू, अब की जोटे, ढेर अंडा ना बोला। औकात से बाहर ना जा। बता देता है, एकदम चूतिया। सही बोले। पहिले के जनता ना रही है, चूतिया बनावा, एमो ओमो घुमावा। अंडा बंडा ना बोला। घरे में सबके केहू ना केहू जानकार है, कैसे का करे का सबके पता है। पैसा कौड़ी अब कौनो प्रधान हो तो है बात ना है ना। ये सबके घरे में पढ़ा लिखा हो यहाँ, सब जानकार हाँ। और चूतियापा वाला काम ना करा करा, ना ही धाग ही लठिया लाए ना, ई मार के उलार देबा। संझक बिहान हमका पैसा चाही। पैसा अब जा लगे ना, ना, वो तो समय बताए, प्रधान वरधान तू बन गया, बहुत बन लिया। बेचारा ये सब अनपढ़ मनई, न बोले सहूर न कुछ, ये हमका धमकी आवता। अरे उनके धमकी आए से, और ये अकेले प्रधान बनाए, थोड़ी ना हम प्रधान बनाए। अब गाँव वाले हमरे साथे यहाँ कॉलोनी लई है। अब तू सारे कॉलोनी एक कौन पउबे। गाँव के मनई चूतिया होत है, इनका जितना चूतिया बनाए रहा उतना सही रहा थे। इनका का है, इनका आज एमू, आज एमू ऐसे ऐसे बहकाए रहा है, बहकाए फिर ओटवा दई है। अगली बार ये ओटवा नहीं दई है, दिखाई दई है कि ले प्रधान देत ही। चूतिया का तो कहे, कुछ न होए इनके सबके। हमका खाए का है, हम खात रहब। बहुत रुपया खाई गए हम, ऐसे थोड़ी प्रधान बनाए ही। जा देख ले जौन कुछ होए तू है। लेटा रहे, आराम करते हैं, हम आए भेंट ना, हटा यार, चलिए हम आराम करी।